कि हमका समझा नहीं ऐरा गैरा सनम, कि हमका समझा नहीं ऐरा गैरा सनम, तोहर आशिक हई लाख हैरान हम, तोहर आशिक हई लाख हैरान हम। बड़के बप्पा, एक ठो खुशखबरी है, कहो तो सुनाई देई। कवन खुशखबरी लाहे भइया, सुनाओ तब। बड़के बप्पा, आजकल हम जिम जाए लागेन हैं। चलो, हम मान लिहन कि जिम जाए लागे तो तोहार बडिया तो बन जाई, लेकिन ई जौन भूत यस चेहरवा लिहे हो, या सकलिया का होई? बड़के बप्पा, वहू का इंतजाम होई गए बाय। कैसे? एक जने डॉक्टर के यहाँ गए रहन बड़के बप्पा हम प्लास्टिक सर्जरी करवावे, तो हम कहेन, "डॉक्टर साहब, प्लास्टिक सर्जरी हमार करावे के है।" तो कहिन, "4 लाख रुपया लागी।" हम कहेन, "डॉक्टर साहब, बहुत पैसा ज्यादा मांगत हो, तनी हिसाब से लगाए लियो।" कहिन, "कम नाई हो पाई।" तो हम कहेन, "अच्छा, एक बात सुनो, प्लास्टिक हम दे देई तो?" अच्छा, तब आगे का भय? तो आगे का भय, हमरे ही नाई उहो है तल मनई रहा, तो कहत है, "तो प्लास्टिकिया चपकाई लिहो अपने, कुलिये बच जाई।" लेकिन कलुआ, तोरे मम्मी सुबेरवा काहे तोरे ऊपरा बिगड़ी रही? अच्छा बड़के बप्पा, जौन सुबेरवा हमरे ऊपरा बिगड़ी रही, तो यह नाते बिगड़ी रही, कौनो कामे कत्ती वे पूछी कि गुलाम कै प्रकार के हुअत है। तो हम कहेन ईंट के गुलाम, चिड़ी के गुलाम, पान के गुलाम और हुकुम के गुलाम, चार प्रकार के गुलाम होत हैं। अब मम्मी हमार लाग गरियावे। केका, तोका? नाही बड़के बप्पा, हम्मे नाही, गौवा वालन के। कहीं कि सोना यस बेटवा हमार, अब पूरा गांव मिलके हमरे बेटवा के बिगाड़ दिहिन, जुआ सिखाए सिखाए। अरे तो वन्हे अब किए बतावे कि सबके गुरु महागुरु तहीं है। तहीं ताश के गड्डी लाए, तहीं सबके फोन कइके गोहराए, तहीं सबके खेले के सिखाए। बड़के बप्पा, जहिया हमार पत्ता चला ना, और जहिया हमार पैसा के कमाई भय ना, वह दिन तुहें कत्ती दूसर एक ठो और मोबाइल खरीद दिया भाई। वका धरे रहो चोरी, वका बतवायो वनसे। अरे चुप रहो ससुरवा, चुप रहो, नाई उहे वाली हाल होई। खाया पिया कुछ नहीं, गिलास तोड़ा 12 आने, यह निचवा बैठी ही सुन लेई, तब बिना मतलब के बजाई देई। बड़के बप्पा, तुहसे बताई थे और केहू से नाई बताई थे। एक ठो हमरे है ढोल फुटहा, तो वका हम कहेन, "लाओ, लई जाई कबाड़ी वाले के यहाँ बेच लाई।" तो एक ठो कबाड़ी वाले के यहाँ लइके गएन, तो हम कहेन, "भैया, ई ढोलिया केतना पैसा दे देबो?" तो कहिन, "20 रुपया।" हम कहेन, "जा मर्दे सामी, हमरे आस पड़ोस वाले यह ढोली के 60 रुपया दियत है, खाली एकरे नाते कि भैया एका बजावा ना करो, और तू 20 रुपया दियबो।" अब फटहा ढोल बजाए बजाए सबके कान पाका करे रहत होबे, तब का करें बेचारे? आज सवेरे सवेरे एक जने और आए गए, कहे, "कल्लू भैया, हमें भूले के बड़ी बीमारी है, कौनो उपाय बताओ, जौन पैसा कहबो तौन पैसा हम दे देबे।" तो हम कहेन, "ऐसन है भैया ना कि पहिले पैसा दे दियो, नाई कहूँ तू नुस्खा बतावत में भुलाई गयो, पैसा ना देबो तो।" और वन्ने इतना आइटम बताई दिहन है कि वो हेर के लाई नाई पइहैं। और हेर के ले आवे तो, तोहार नुस्खा काम ना करे तो? तब वो में का होई? तो कौन वन्हे याद रही कि हमने नुस्खा बताए रहन, वो नाई लाइन और हमें पैसा दे के गए रहन। आओ ते पहिले नीचे आओ, हुआँ आसमानवा बैठा है, ठिकात नाई बा, आओ नीचे आओ। कल्लू यार, तुहसे काव बताई, यह कंपटीशन के जमाना में ना बिजनेस करब इतना बेकार है कि काव बताई। अगले हफ्तम सैलून खोलेन और दूसरे के ही हफ्तम बंद होई गए। ई कैसे बड़के बप्पा? एक मिला सार आवा, लड़िका लइके लड़िका बैठाए दिहिस और कहत बाय, "भैया हमार बार काट दियो, दाढ़ी बनाई दियो और कलर लगाई दियो।" तो हम तो सोचेन कि बड़ा मुर्गा कौनो फंसी गए आज। तब तो ठीक है भैया, उनके दाढ़ी बार और कलर वलर लगाए के फिट करेन। और ओकरे बाद में वह कहिन कि हम आइत बाटी, तो हम सोचेन कि लड़िकवा के गए होई कुछ खरीद उरीद के लावे कत्ती, तो 2.5-3 घंटा होई गए, तो वह लड़िकवा से हम पूछेन कि बाऊ हो, तोहार पापा कब अइहैं? तो सरवा उ लड़िकवा गुस्साई गए हमरे ऊपर, कहत है, "बाप होइहैं तोहार, हाँ, हम तो वहीं खेलत रहेन और हमें 5 रुपये के चॉकलेट लाए के यहीं बैठाए दिन, कहिन यहीं तू खाओ और हम यहीं खाइत बाटी।" अब बताओ, ऐसन ऐसन 420 फराड तो अपने है गांव जवार में परा बाटें। एक जने और आइन भैया, कहिन मोछ रखे क है। अब हम छुअल के वनके हाथे में दई दिहन। बड़ा तेज गुस्सान ऊ। हम कहेन, "लियो एका रखो, चाहे जहाँ तू रख्यो।" अरे भैया, खून कतल, मारपीट, फौजदारी वाला नौबत आई गए। अब उ सार गुस्साई के कहत है, "हमें मोछिया रखे के रहा, कहूँ धरे के नाई रहा।" और तू छोड़ डार्यो। अब मने बताओ, कहत है हमार शान रहा, अब तू हमार शान मार्यो खराब कइ दिहो। अब वह बला से कौनो मेर छुट्टी मिला तो एक बला और आवा, और ओकर दाढ़ी बनावे के रहा, और दाढ़ी बनावे में ओकर चमड़वो छोल उठा। अरे बाप रे, तब का भे बड़के बप्पा? तो हम कहेन, देखो भाई, तू खाली दाढ़ी छिले के पैसा दे दिहो, चमड़ा छिले के नाई। तब का भे? तब का भे? अरे मारपीट के नौबत ही आइ गए, कतल फौजदारी कुल होइ जात। ई तो कहो, छूरा धरे रहन हाथे मा। अरे तो जब बिच्छी के मंतरवे नाई जानबो, सांपे के मुंह में हाथ पेलबो तो का होई? तू तो चुप्पे रहो मटका, हमरे राशि में लिखा है बदमाशी। हाँ, जानत हू केहू न केहू के मारि के हम फांसी लेबो नामी मनई के। ई ना सोचो कि माछी मारि के हम फांसी ले लेबै, मारब तो नामी आदमी के मारब। बड़के बप्पा, हमहू सोचेन सत्तियारे घूमित बाटी, लाओ हमहू कौनो दुकान दौरी कइ ली, दुइ चार पैसा कमाबे करबे। हमहू के ऐसे, जैसे तू सोचो कि 1 रुपया के पत्ती लगाइबो 200 तैयार, तो वैसे हमहू सोचेन कि 3 रुपये के धागा लगाई, 300-400 तैयार होइ जाई। जाए लागेन हमहू सिलाई सीखे। अब बताओ, हम्मे जात जात 3 साल बीति गए। दर्जियवा खाली हमसे सार बटन लगवावे और काज बनवावे, बटन लगवावे, काज बनवावे, यही से नाई हमें फुर्सत दिए। और कुछ हमसे करवइबे ही नाई करे। तो हम एक दिन कचाए के कहि दिहन, हम कहो मास्टर, तो हम कहेन मास्टर, यह मेर के तो हम सीख भएन, पूरी उमरिया हमार बीत जाई, लेकिन हम सिलाई नाई सीख पाई। अब ऊ कहिस मास्टरवा, कहत है बस कल्लू, अब तू निश्चिंत रहा, आज से तोहार ट्रेनिंग शुरू। और ऊ ससुर मास्टर गला काटे के सिखाए दिहिस और जेब काटे के सिखइबे नाई करिस। जेब काटे के? अरे ऊ चोरी वाला जेब नाई, सिलाई वाला जेब काटे के। बनवारी भइया राम राम। आइ गयो भइया, आइ गयो। आओ, तोहरे भर कमी रहा, भगवान उहो पूरा कइ दीन। आओ। भक सारे, वहर बैठ, पता नाई कान कौन मेर गन्हात हे तैं। बड़के बप्पा, सुखे काका चाहे नहाए चाहे ना नहाए ना, लेकिन साफ सफाई बड़ा ध्यान दियत हैं ये। चुपाई रह यार, चल बाहर बैठ। बनवारी भइया, जो तूफानों में चलते हैं ना, वही दुनिया बदलते हैं। हाँ, मारिन तो सुखे भइया जूता भियई के। तू जवन काम करत हू, वका कइन पावत हू। खाना खाए बैठो तो दुनिया भर का आंकड़ा मिलत है, कान कौन मेर विचारत हू। आँखी हुए कि बटन? अरे तो खात में तुहुक तो बिलगाए के चाही। अरे तो जब भगवान तुहें आँख दिहे हैं, तब विचार के नाई बनावे के चाही? जब तुहें भगवान दांत दिहे हैं, तो दुइ चार ठो कंकड़ पत्थर चबाए के नाई खाए लेवे के चाही? पता नहीं ऊपर वाले ने हमको किस घड़ी में बनाया था। हम्मे तो लागत है कि घड़ी के सेल खतम रहा। हमार बाईं अँखिया बहुत तेज फरकत बाय। बनवारी भइया, कुछ अनहोनी होए वाला होई। हम यहाँ से डुअल जाई, नाहीं अनहोनी नाहीं, यहाँ मर्डरो होए सकत है। काहे से कि बात हमसे बर्दाश्त होई नाहीं। शुक्र मनाओ कलुआ कि ये चला गए, बहुत बड़ा राही मनई है ये मर्दे। का कहे, मारब तोर चौसठो दांत गिर जाई झर्र से। लेकिन मनई के तो बत्तीसे दांत हुअत है। हम जानत रहन बिचौम तहूँ बोलबे, यही के नाते हम 32 तोरो जोड़ लिहन है पहिलवाएं। अब अबा परे जाए, हम नहको बोल दिहन। हाँ तो भइया, वीडियो मनोरंजन के दृष्टि से देखो और अच्छा लाग होए वीडियो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो। हमरे आरके एडिटर के चैनल के सब्सक्राइब जरूर करो और खुश रहो, मस्त रहो और देखते रहो आरके एडिटर कार्टून चैनल। बहुत बहुत धन्यवाद। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक खुश रहो, मस्त रहो, एंजॉय करो।